सबके नमस्कार। हई देखो, हम एतना बचाए लिहन है, एप्पे सोइब, एप्पे सोइब, ई सोवे खरती बिछा बाटे, बचाए ही। अब एप्पे एका सोइब, ही सी दी हमरे मम्मी, और एतना फूँक दिहन है, जरी के बा, ठीक बा, खेत एतना, मतलब खेतवा नहीं, मतलब उ पैरवा जरा है। या देखो यार, ई कुल लड़के भिड़ा हैं, ठीक बा। ए, सुनो, यूट्यूब के लिए का कहबो हमरे? अंशु, हमरे यूट्यूब के लिए का कहबो? लाइक करें, सब्सक्राइब करें। कह दो सब्सक्राइब कर लियो। सब्सक्राइब करो। हाँ, और? लाइक करो। और? स्टार दो। स्टार्ट करें? जब ये अपलोड होए तब स्टार्ट होए। तू बताओ, का करें? का करे के बा? लाइक करो, सब्सक्राइब करो। और शेयर करो, दबाओ एका। अब तोहरे दो जने बताओ, का करे के बा? शेयर करो। और? कमेंट करो। हाँ, शेयर करो दबाई के, और का करे के बा? सब्सक्राइब करे के बा। अब तो अब बताई दियो कि नया नया चैनल बना है तोहरे सबका। नया चैनल बना है, इसमें जरूर सब्सक्राइब करें। कौन चैनल हो? नउवा बताई दियो, विनय बाबू यूपी 51। विनय बाबू यूपी 51 चैनल। सर्च करो ओका। सर्च करो। और सब्सक्राइब करत जाओ। सब्सक्राइब करो। और तुम्हें कैसे लागत बा हो पंडित? क्लिक करो। हाँ। तुम्हें कैसे लागत बा? सब्सक्राइब करो। ई जलत बा, कैसे लागत बा ई? पकड़ाओ। अब बहुत धुम्मान मचाए और रुक जाओ। आँच लागत बा, एकरे आगे केउ जाए ना, ठीक बा? और तू हमरे चैनल के लिए कुछ बोल दियो। अरे बोल दियो यार। कह दो चैनल जे देखत हो सबके नमस्ते करो। हाथ जोड़ के। चैनल जे देखत हो सबके नमस्ते करो। नहीं, सबके नमस्ते नहीं करे के बा। तुम्हें नहीं कहे के बा। हाँ। तू नमस्ते कह के करो। कह दो जितना जने देखत हो सबके नमस्ते। हाँ, नमस्ते। हाँ, रुक जाओ, अब का बोलो? कह दो जितना जने देखत हो हमार वीडियो सबके नमस्ते। जितना जने हमार वीडियो देखत हो सबके नमस्ते। और सब्सक्राइब करो चैनल का। सब्सक्राइब करो चैनल का। और का करो? लाइक करो। और लाइक करो। शेयर करो। शेयर करो। और केकर चैनल बना है? विनय बाबू। विनय बाबू। और विनय बाबू से तोहरे सबके चैनल हुआ है, ठीक बा? ये चैनल केकर हुआ है? विनय बाबू। विनय बाबू का? अच्छा, तोहरे सबके चैनल हुआ है। ए, धुम्मान ना मचाओ, हरी आओ, चलो, आओ। ए, थोड़ी देर ऐसे पकड़ लियो। हेलो, यहीं पकड़ो तो। कह दी हो यार, आँच लागत बा बहुत ज्यादा। ए, लइके आके पकड़ाओ, आँच लागत बा यहाँ पे। पकड़ाओ जल्दी जल्दी। आओ। यार, रसरिया काहे बस खुनिया पकड़ ली यार। वह तो। पागल चूतिया इंसान हो का तोरे का? तू ही हो खास के। हाँ, नहीं, वो तो है चूतिया एकदम। अच्छा, वो तो है चूतिया एकदम। नमस्कार, विनय बाबू 2021 में बना है। काव कहुआइबे हो, काव कहा थो सबका? ये नहीं हुआ भैया। नमस्कार। चिल्लर पार्टी दिखा दो। देखो। सब चिल्लर पार्टी हुआ। चिल्लर पार्टी बा। नमस्कार। करो। अच्छा, एक तू और का, अब तोरे सबका वीडियो बनावा है? हाँ। सबका वीडियो बनावा जितना जने हो यहाँ? हाँ। हैं? हाँ। कौन वाला वीडियो बनावा बताओ? वीडियो के नाव बताओ। ताले वाला। तुम दोनों वाला ताले वाला बताइए। सबसे पहले कौन वीडियो बना है? सबसे पहले तू रहो। टीचर। हाँ, वाह, देखो कौन है? वाह, लड़का बताई, कौन वाला? पढ़ाई वाले में का का होत रहा? मैडम बनी रही। के बना रहा? खुशी। हाँ। और हम स्टूडेंट बना रहे नाम सचिन। हाँ। ये स्टूडेंट बना रहे नाम प्रिंस। ये स्टूडेंट बना रहे नाम विवेक। ये स्टूडेंट बना रहे नाम युवराज। हाँ। और कृष्णा स्टूडेंट बने थे। और कृष्णा स्टूडेंट बने थे। उन्हें पोएम सुनाया, मछली की रानी है और मछली मादर चोद। अच्छा, ये वाला वो सुनाए रहीन। हाँ। और ई वीडियोवा कौने बाटे, यो बताई दियो, कह दो, कह दो और फॉलो करो। और फॉलो करो। और फॉलो करो। कौन वाला फॉलो करे के बा? कौन फॉलो करे के बा? फेसबुक पे। फेसबुक पे करिए फॉलो। फेसबुक के का नाम बा? विनय बाबू पेज। विनय बाबू पिए। विनय बाबू पिए। पिए नहीं। अरे यार, काव पिए कहा था यो? विनय बाबू पियज। विनय बाबू पियज। हाँ, सब जने फॉलो कर लियो। पिए। ठीक बा, बोलो, सब जने फॉलो करो। फॉलो करो। हाँ, और एकरे बाद उहुप जाए वीडियो हमार देखो फेसबुको पे, यो कुल बताओ। वीडियो हाँ। हमार जाए फेसबुक पे, वो देखो। हाँ। इंस्टाग्राम पे। हाँ, इंस्टाग्राम पे आईडी का हुए? इंस्टाग्रामो बा वीडियो। विनय बाबू यूपी 51। विनय बाबू यूपी। 51। ज्यादा सब जने वहीं चलो, एक साथे वहीं बैठो सब जने। चलो लाइन लगाओ, ए चलो तू आओ, बाद में पकड़ायो तू। आओ वहीं बैठो सब जने, जितना जने हो। हाँ बताओ, ज्यादातर कौने आईडी से परा बाटे? विनय बाबू यूपी 51। हाँ, ये कौन कौन आईडी हुआ है? इंस्टाग्राम बा वीडियो, विनय बाबू यूपी 51। और यूट्यूब का कौन हो बा? विनय बाबू यूपी 51। सब जने बताए दियो, एक साथे सब जने बोल दियो, सब्सक्राइब करो, लाइक करो, दबाई के शेयर करो।